ई सब्जिया मा माछी मरी है, ई काली मिर्ची आए कि जीरा आए, ई का आई? हमका तो ई माछी आ देखात है। का रे झिनकुआ के माई, कहाँ मर गई रे? ई खाना मा माछी मार के लाइसी, ई जहर दे दे मर जाई। देखत हा, यह मा बीसन ठी माछी मरी है। इतना महंगा सब्जी लाइत है, इतना महंगा दाल लाइत है, और ई मरी माछी खाई हम। अरे, ये आवत यह कि टाठी फेंकी वही मोर। काहे चिल्लात हवो? तुम्हरे बिना चिल्लाए खाना नहीं हजम होत है। तुम्हरे माई का खटमल काटे, कहत यह चिल्लात ही। अगर हमरी जगह दूसर मनसेधू होते तो पहिले तुमका पाँच जूता मरतेन, तो वही के बाद तुमका बतौतेन कि का भवा है। अच्छा। तुम्हरे माई का हुए बच्चा, हम कहत हैं कि हमरे जैसे सीधा साधा भोला भाला मनसेधू पायू। मिला हुआ तुमका कौनो दरुहा सरबिहा मनई ना, तो रोज सुबह शाम वही घसपिटना डंडा पिठास पर मारत घसाक घसाक। का भा है बतावा? का रे, यह बता कि तो हमका मांसाहारी खाना दी है यहाँ कि शाकाहारी दी है यहाँ? शाकाहारी दिहे आही। यहमा जौन है बीसन ठई माछी मरी है, तो ई शाकाहारी है? आज से दाल सब्जी सब बंद, कुछ नाई घर मा। अब यही माछी का मार मार खा। ई तुम्हार मुहना कैसे फूला है? कौनो मारे है का दो तीन ठई थोड़ा तुमका? तुमका का करे का है? का भा तुही का रे? बता हमका, का भा तुही का? चुपचाप माछी निकाल के फेंक दियो, चुप्पे खाना खाई लियो। ज्यादा हीरो ना बनो। देखे भैया, जौन तुम सब जने कहवा करत कि अपने मेहरारू का हड़का करत हो, डांटा करत हो, सुन ले, कहत ही कि माछी निकाल के फेंक दियो, खाना खा ले। हम ई तरह खाना कबो खाए ही? अरे राम रे, ई तरह खाना में बड़ी घिन लागत है। कबो माछी, कबो गोजर, कतो बीछी, ऐसन खवावत है ई सब्जी और दाली में डाल डाल। लगाओ अपने माई का फोन, बुढ़िया से पूछित है, यही सिखाए रही हो कि खाना बनावे और वहका ढाँके ना, और हमा जौन है सब माछी मच्छर मर जाए, वही का लाए के दिए हम खाई। लगा अपने माई का फोन। हम ना फोन वोन लगौबे, और हमरे अम्मा का बतायो जिन। अरे तो तुम ना लगइहो तो हम लगौबे ना, रुका। अरे भैया का वा बहुत तड़पत हो कब से, भौजी का डांटे परा बाटे। का बे सारे सुखवा, तोहरी माई का बनारसी वाला भांग खवाई। यही मुँह आवा, सामने आवा, सामने आवा। अरे भौजी का भवा? कुछ नहीं सुखे, जनते नहीं न का इनका। हरदम दारू हस पिए रहा थी। कस भैया दारू पिए अहा, हमका बताया नहीं। का रे सारे सुखवा, घोड़े हस के मुंह बनाए है, मारब साले उतार के चप्पल भड़ाक से, तो जौन घोड़े का हस मुंह बना है ना, साले बनरे का हस मुंह हो जाई तुम्हार। सारे झगड़ा लगावत है सारे। अरे भैया, भौजी इतनी सीधी साधी यहाँ, इनका डांटत हा तू। हाँ सुखे, देख लियो इनका। सुखवा भाग हियाँ से, निकल सारे हमरे घर से। चल भाग हियाँ से सारे का, जात है कि उठी हम। अगर अबहिन हम उठ जाब कुर्सी पर से ना, तो मार मार सारे बांदर बना देब अबहिन। देखत यहाँ भौजी। काहे का मरबा सुखे का, बोला। सुखे तुम्हार भतार ही का? बहुत मजा आ गई है। अबहिन गलत बोलबा ना तो ठिकाई ना। देखत भैया है, हमार ई गति, हमार गति देखो कैसे करत ही। हमका जिए नहीं देवा चाहत हैं। सुन ले जा, माछी मार के लइके आए हैं या खाना मा। या देख लिया, खाना मा माछी मरी यहाँ। बोलत ही कि मैं माछी मरी तो देखत कौन ता अकड़त ही है। सार सुखो तरफदारी वहीं कई करत है। सुखू, हे सुखू, तोहिका बताइत है भाई, रुक। उठत ही रुक, अब बताइत है भाई, बताइत है। 20 लात तुम्हें पिछवाड़े पर न मारे ना, तो हमारो नाम बनवारी काका नहीं। देखत बहिनी हरु, आज हमरे बनवारी हमरे ऊपर एकदम चटके हैं। अब जाई सीढ़िया पर बैठन, अब हम कौन उपाय करी, कौन दिमाग लगाई कि हमरे बनवारी एकदम हमें ऊपर फिदा होइ जाए, मोह जाए। एक आइडिया आएगा हमरे दिमाग में। देखो बहिनी हरु, अब हम का करीत है। अब तुमहू सब सोचिहो कि मोटकी ये कैसा दिमाग लगाइस। अरे सुखे भैया, एक काम करिहो। अरे भौजी, काहे ना करबे? तुम्हार काम वह ना करबे हम। अब जाओ तुम अपने घरे, ई तो काम है यहीं लड़ाई झगड़ा कर। ठीक है भौजी, ठीक है, जैसी मर्जी तुम्हार। का रे मोटकी, का हुई गवा जौन इतना मार बड़ा खुश हुई गई और जौन सुखवा का पठाई दिए घर जाए के बरे? अबे तक तो वही के तरफदारी करत रहिस। अरे हे हमरे झिनकुआ के बप्पा, खाना रख दियो, अबहिन दूसर हम तुमका बनाए देत बढ़िया अच्छा अच्छा खाना। चलो बिस्तर लाई, एक बात बताइत है, और बहुत खुशी का बात हवै। कौन खुशी का बात होई गवा है? कौन खुशी का बात होई गवा है? तोरे लड़का वड़का होई गा है का? अरे नाही, चलो तो बताइत है। हाँ, हाँ, बता, कावा मिल गा, काया मिल गा तोहिका? अरे हियाँ आइहो तो बिस्तरवा पा। हे झिनकुआ के बप्पा, आज ना तुम बहुत स्मार्ट लागत हो। का रे मोटकी, ई बतावा, आज तो भांग खाए के आइस का, भांग? भांग नहीं खाए के आई, हियाँ आवा तो बताई। हे भैया बाबू लोग, आज ना हमका लागत कि हमार ई मोटकी बहुत रोमांटिक मूड में है। हे झिनकुआ के बप्पा, आज तुम पर हमका बहुत प्यार आवत है। देखत भैया बाबू लोग, देखत हो, हमका तो लागत है कि कुछ दाल में काले है, दाल में काला है, काहे कि इतने दिन होइ गए शादी का, ए तरह हमका नहीं पकड़िस। हे झिनकुआ के बप्पा, का तुम यही तरह हरदम हमसे लड़ते रहियो का? कबो कबो दो चार बात प्यार वाली कइ लियावा करो। देखत भैया बाबू लोग, आज ई हमार मोटकी लागत है बहुत रोमांटिक मूड में है। अरे झिनकुआ के माई, आज ई का होई गा है? उल्टा सूरज उगियावा, ई का होई गवा है आखिर तोहिका? हे हमारे झिनकुआ के बप्पा, हम कहा कि तुम गुस्साए गए, लाते हैं कि तुमका खुशिन कई देई। अरे झिनकुआ के माई, हमका तो पता ही नहीं रहा कि तू हमका इतना मोहात है। अरे झिनकुआ के माई, एक मीठी वाली किस दे ना। देखो बहिनी यार, कौन तन का गोल गोल घुमाए रही। अरे झिनकुआ के माई, चुम्मी लिए के बात करें तो बाहर के मुँह घुमा के काया सोचे लागी? अरे हिया झिनकुआ के बप्पा, हम सोचत नहीं रही ना, हम कहत हन कि कैसे चुम्मिया दे आई, हमरे बहुत लाज लागत हवे। ए झिनकुआ के माई, तू तो आज बहुत सुन्नर लागत, सुन्नर। धत, हमरे बड़ी लाज लागत है। अरे ई लाज वाज छोड़ो, एक मीठी वाली चुम्मिया दियो ना। तो फिर ले लिया। मुआ, मुआ। अरे झिनकुआ के बप्पा, चुम्मिया कस लाग? ए झिनकुआ के माई, चुम्मिया बड़ी मीठी रही है, बड़ी मीठी रही है। या झिनकुआ के बप्पा, हमार जियरा एकदम डोल उठा। हे हमारे झिनकू के बप्पा, तुम हमका इतना मोहात हो, तुम हमसे इतना प्यार करत हो, हमारे बरे एक ठो कौनो गाना गा देते बढ़िया रोमांटिक वाला। अच्छा झिनकुआ के मम्मी, तोरे गाना सुने के मन है का? अउ का, त एक रोमांटिक रोमांटिक वाला गाना सुने त हमारा जियरा एकदम और गदगदाए जाए। हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। हम भूले तो हम हरजाई, तुम भूलो तो तुम हरजाई हो। हम भूले तो हम हरजाई, तुम भूलो तो तुम हरजाई। सारी दुनिया रह गई पीछे और निकल आए हम आगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। अरे हे झिनकुआ के बप्पा, हमारे बड़ा निमन गाना गाए हैं। का यार, हमार मजाक उड़ावत हो? अरे हे झिनकुआ के बप्पा, मजाक नहीं करित, सही में तुम बहुत रोमांटिक गाना गाए हो। ये झिनकुआ के माई, आज ना बहुत तुम नीक लागत हो। अच्छा उठो भाई झिनकुआ के बप्पा, हमका जाए दिए, नहीं लड़का आ जाइए।